रुक जा। उठ रे। अरे माई, अरे नदी। अरे नदी, गोड़ नहीं तो ये कब से। बतावा, लिपस्टिक खतम हो गला, पगला के लिपस्टिक लियाए के। ऊ तो आपन कपड़ा देखी ना सकत, लिपस्टिक का ले आई? नदी गाड़ा नहीं तो। एक थरिया खा लेन, खाए के निभौरू घूमत रहियन, मरगौनू नहीं तो। कहाँ है रे पगला? सुनात ना का? नदी गाड़ू नहीं तो, चला आवा मनई गतरे, ठीक है? का भल? नहीं तो वहीं आई तोहके बताई। आवा हमरा नियरा, तब तोके बतावत ही का भल। कैसन दलिद्दरे। गरमात हो? एकदम दलिद्दरा है का? हाय, हमार चैनिया ना बंद सरवा। न बकचोद है, पागल काजी का। का भल, तेल लगा कोई गाय में? एकदम पगलेट है का? बुद्धि तो तार माई बाप ना सिखायन का? नाही, का भल? का भल? पागल का जनी का, दलिद्दर है। अरे बप्पा रे बप्पा, कितना गरियावत ही रे, हमें का बात हो? तार सहुरवा गरियावा लायक है, गरियावा का दे, बसवा उठा के धाऊ दे। अरे भाई। समझा? कैसन गरमाली, का बात हो आज? राखी बान्हा जाए के खियाल ना का? तोर भैया नहीं है का आज? नहीं यार, भैया नहीं, लिया के हमके चले के। अरे बप्पा रे बप्पा। अपने तरी कपड़ा ढंग का पहिन ला, ठीक है ना? दिगाड़ू से पागल कहीं का। खर्चा बढ़ाई का तय? तकरे बियाह कइला, जांगर ना रहल त। जांगर बा, समझी? देखला, देखला। हटिया, पागल देश का काजू निकाह, झरल से हीरो बन जाला, देखला। हीरो तो लगता है, देख। बड़ा की? अपन देख, अपन देख। अपन देख, पहले शीशन देख ला, कैसन लगा दे? तू देख अपन। हाँ, हम ठीक लगा। जैसे मोर छछुंदर मोरे, अपन सिखावत रहे हम सबके। शीशा कंघी इधर रखा, नदी गोड़ू, बहुत जल्दी लिया के चला, राखी बान्हे भैया के हमरे। अच्छा, तो 1 घंटा सज ले, तब चली, सज ले। हम सज भए, तैयार हो गए। तब चल, हम ऐसे पैसा वैसा ले ले है? 4000 चाहिए। 4000? तभी हम देखले नहीं रे, 4000 का होला ई? एक चाहत रहल है। तो मेहरारू देखे नहीं, पापा माई शादी करा देन तो देखबे न करब रे। अरे जब पैसा ना कमाए रहल तो कौन जरूरी शादी करे के रहल ना, बिगाड़ू नहीं था। अरे हम कर ले शादी, सब कर शादी कर ले, बहुत मजा वाला, मजा वाला। अबे दुल्हा के मरबी तैं? दुल्हा कैसन दुल्हा, कहाँ का दुल्हा? दुल्हा का फर्ज का? शादी करके घरे ले आके प्यार करे। नदी का गाड़ू, पागल कहीं का। ऐसा ना, तो बहुत ज्यादा गरमात है, तो चल अपने भैया ले, ठीक है? भैया के लगे चलो ना। हाँ। 2 किलो छेना लेके चले को। तो ले चल ना, छेना ले चल, लड्डू ले चल, नहीं तो गुड़ ले चल, ना चीनी ले चल, उमा हमार का गलती, चल। पर गौनू नहीं तो पैसवा देबा तब ना लेके चलो। अरे चल, वहीं बैंक से निकाल ले सिर कोनी, चल, चल। पासबुकवा रही तब ना। अरे मोबाइलिया में देखे यार, डिजिटल हो, ऐसे गूगल पे। पागल कहीं का, मोबाइल में तो रिचार्ज हो ना ना। चल, केहू से हॉटस्पॉट लेके हम काम कर ले, चल, चल जल्दी। हे भगवान, कहाँ का दलिद्रेस मनई मिल गल, एकदम। कितना हमें तो गरियावल रे। बस शुक्र मनावा गरियावत है, खाली पैसा मांग के रह जात है। हाँ, तो और का, जान मंगबी का रे हमार? नहीं ना, हमार बस चलत ना तो मारित ना, पीछवा से चुतरे पे तो माटी मुँहे से उठा लेता। चुतरवा थे तोपे ही रे अपन हम। तब मारित, तोपले से का बा? अच्छा मार मत, तो वहाँ चला को चल, ठीक है? हम वहाँ जल्दी साइकिल तैयार करत हई, ठीक बा? चला दी, रास्ते में हमार बेइज्जती होए के ना चाहिए। कैसन बेइज्जती तोर? हाँ, बता देती पहले में, नहीं ना सड़किए ढकेल दे। जेकर इज्जत फिज्जत हइले ना, तो ओकर बेइज्जती का होला? हमें कुछ पता नहीं चलता। मतलब? मतलब? हमारी इज्जत ना है? कैसन इज्जत? पागल एठ का ना दिगाड़ा का। जब दुल्हा की इज्जत ना होई, तो मेहरारू की इज्जत ना होई। दुल्हा की इज्जत ना होई, तो मेहरारू की इज्जत नहीं। दुल्हा ऐसा करे ना, तब इज्जत होला। का करी रे? तू का करी बताओ? तो 1 रुपया कमाए के ना धमाए के, एक थरिया खा के बेड़ुआ एक दुआर, एक दुआर, इनकर मेहरारू, उनकर मेहरारू, ताक झाक लगा रही है। अरे तब जेकर मेहरारू ना निकले, दूसरे के देखबे कहीं ना रे। नदिया गड़े एकदम हम ना निकली। अब का करी, बाबू माई जबरी करा देन, फंस गली, और का? अरे बाप रे, 1 रुपया कमाए के ना धमाए के, खाए के बटला ना, ना एक बेला। जौने दिन हम बम्बई चला जाब, इतना पैसा कमाब, इतना पैसा कमाब ना कि तोहे इतना चीज लिया के दे देब कि तोसे डोलाई ना, डुगुर डुगुर चलबी। नदी गाड़ू ने तो एक बेला बनल, तो एक बेला बनवे के रहेला नहीं, तब वहाँ अपन केहू से बताइत ना, लगातार पोल खोलो के नदी गाड़ू नहीं तो। ऐसे ना ना हाँ। कि तै सज ले, 2 मिनट, 3 मिनट जो तो सजे खा। हम सज गईली, पहले हमके इतना मांगे ला, 4000 रुपया, 2 किलो छेना, फटाक से तैयार कर, तब हाँ, ठीक है। हाँ। तै साइकिल में हवा भरा, तब तैयार होई, तब आई रास्ते बा, ई घरे, ठीक बा? ठीक। अब निकलत है ना? देखा नदी गाड़ा के तेल कह लिया के लगत है, मोबिल ओबिल लिया के दे दे रहा, का बरवा में लगा दे, हमारा सारा बार पगलावा नदी गाड़ू। तोके कहे कि अच्छा तेल लिया, आरिनिका का तू मोबिल लिया के दे देला। चली नहीं तो पगलाई कभी भाग जाई, हम कल के जइबो न करे। चली नहीं कहीं चला जाई। पगलेट त बटले बा, बाऊ माई त बियाह करा देना पगलेटवा से का जिंगा से। चल गा का कत्ता? अरे नदिया का भाग त ना गल का? चली देखी। बस जाए के रहला ससुरारी, तकरी मैया के सैया मरो, कुल बिगड़ले रहला। ए नदीगाड़ू। आय? या साइकिलिया पे लिया चलबा का? जौन तोर बाप साइकिल देन वही पे ले चल रे। त का बाप देलन साइकिलिया त जिंदगी में साइकिलिया लिया चलबा? और का? भैंसिया के कर? उ दूसरे खाओ। नदीगाड़ू, हम तो बड़ा खुश हो गइली, हम कहे लगा था नदीगाड़ा गाड़ी खरीद के लिया देन का। अच्छा, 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 गाड़ी में जइबू? हाँ, त और का? जब तोहर बाप साइकिल देहन, तो तोहर साइकिल के ले चलब। तू टेंशन मत ला, तै हवा चेक कइले ही, न पता चला, अब बड़ी हाथ से गिरे भच से, समझू ना है? आज के जमाने में के साइकिल ही जात है? अरे हाँ? बप्पा रे बप्पा, एकर बाप कुल नकली नकली सामान देहन, देखा या, घुचुक, घुचुक, घुचुक करत हो रे बप्पा। नदीगाड़ू पगलू दिन भर लेके घुमचत रहियन, घुमचत रहियन, त ओकर टेढ़ कर दइहन त नाटक करिहन। ओहो। अच्छा। पगलेट के ए बगल का ओए बगल। त कहना टिटिमा करे रे। एक तो साइकिल जाए के मन ना करत, ऊपर से ई का पहिन के चलत है? कपड़ा उपड़ा ना है का? ये देख, हम गरीब बेइज्जती भाई। करवा दइहन। केथाक बेइज्जती? कहे जब तोर इज्जत ना, बेइज्जती केथाक हुआ? नैहरे में जाके हमारे एकदम नाक कटवा दइहन। ई साथ चनिया फेल हो गया, तेल लाई काय मार? अरे पगलेट ना। बना दे तीन चनिया तैसे, बना दे। चढ़ला ला तो हमारे पीछे का माटी उठा दे, बताई दे दई। हमेशा गुस्साला रहता, धत तेरी मेरा, चल, चल। शरम वरम ना रहेगा तनको लाज शरम। कता शरम रे? कता से पागल अरे मेरा कहीं। शर्माई। जाए। का? बाबू तोके का बताई? कहाँ जाई हम? हम तोसे ना बोलत हई। हाँ, तब आराम से बैठ, ठीक है? अच्छा के बयान जो ले हो तो लेवल जाई। बतावा, आज के जमाने में के साइकिल ही बैठ के चलला? तो अपना घोड़ा लिया दी का रे, डुग, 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 डुग। बाइक। माई? अरे, बताई बा, ढकेल देबे। तब का कहत हई? बाई कहती कि माई कहती? बहिर है का? अरे सरवा रे, दिमागवा ना खराब करे, एक तो घाम लगत हो। और बैठी। अरे बैठू ना, का तू अबहीं? ए एका के भगवान। सच के जा, चला तार मेकअप को रास्ता में न धुआं धुआं करा दे तो कहू का, चला। समझे का हमरे तू? साइकिल बैठक मन नहीं करत, ढकेल देबा। बैठ अच्छा चुप मार के, बहुत ज्यादा नौटंकी ना करा कर, समझी? बाहर साइकिल। बाप। देखा, देखा, सड़िया ना फंसा दे रे नदिया गाड़ा। अरे, अरे चुप रह बी, चिल्लाबी ताए। ठीक है, ठीक है, ठीक है। चिल्लो जिन, नहीं तो भाई गिरे ना तो हमत घाव लगबे, ये तो घाव साव लगे, समझ में आ जाई। कहाँ से पगलेट मिल गल भगवान। लगत अरे माई रे माई। पाप कर दिया का पगलेट। चुप रे, चुप रे। बड़ा पक्चू हो, दो चलो काम है मामा। चला हऊ गसहुर ना नदिया गाड़ा। तक वे चलाइए। अरे बाप रे बाप। ये तो घरवा कहाँ चला रे? अखिया में तेरा तौनी भा का? तो घरवा ना देखा था। तेरा घरवा का तो और है। अरे दलिद्दरऊ, उधर घरा बाय। केहर? उधर। अच्छा, अच्छा। हौ, यो रोडवा गाँव रे डंडवा वाला। पहिले दा बिहाय आवत है का? अरे, तो हमार है, तब आर है, तब ना ध्यान रहा। हार है, तार है, हाँ। ना ध्यान रहा। दिन में दिनौनी होएगा। अच्छा। पागल है, तब अरे, माई, माई। बैठा रहो ना, बैठा रहो। लगा था 4 बरिस हो जाई, पहुँचता, पहुँचत। ज्यादा बोल मत, समझी? नहीं तो हमें गुस्सा लगी ना, तो हम फेंक 12 बजे के ना, साई था राखी बान्हे के। अगर राखी ना आज बांध पौली 12 बजे तक ना तार साइकिल पहुँचल ना। तब तोहार साइकिलियो तोड़ब, तहूँ के तोड़ देब। अरे बारे मेहरारू, भलकुन तो दबंग है डाले के एकदम। पड़ी त का लगावा के चल, पड़ी अच्छा, त। चल, गरियाव जिन, झगड़ा मत कर, चल। गरियाव जिन। ओरी, ओरी। इंतरा हो जब अरे निबरू नदी गा, नहीं तो साइकिल। उठ रे। अरे मारी, अरे नदी। अरे नदी गोड़ू नहीं तो ये कबस। का भरे? अरे अब ये दांत पड़वा ना तो दांत, दांत। अरे मारी। का भरे? नदी गोड़ू नहीं तो। अरे पप्पा, पप्पा, उठ, उठ। बताओ, 12 बजे हम राखी माना। अरे साढ़े नदी का। चल, चल, चल। आई, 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 आई। का रे? करे, करिया गले बाबा। ए, हमार दिलवा दुखा लगा रे, अरे मेहरुआ। माई हो। हमार दिलवा में दुखात रे। तो घाव लगा। तब पगलेटवा नदी का मरगाँव ने तोरे दिलवा, तोरे दिल में घाव लगे का? नदी का तोरे दिल में आग लग जाता, दिल जल जाए। और अरे दिल में खून पड़ जाए। चल रे, सरवा गिर गया। अरे भाई, भाई, करिया तोड़ दे। तोर पापा साइकिल सही ना देन, का बताई? चला नदी और जैसे हमार कमर टूटल, तोहार रीढ़ तोड़ब। आ? टूटी। चल, पहले भेज ले, चल। अरे बप्पा, बप्पा। निभौरू नदी गाड़ू नहीं त बतावा ना, अब तो हमार करिया टूट उट गल का? हाँ? देखिए, जो टूट गल। ना टूटल, लेकिन का भरे? अरे, तू बोल ना, अरे, बैठे भी। अरे, सर, झकरे में तार, चला ला दो, मारा। अरे, अरे, मेरी, मैं तो टूट गई। ओ। बैठ, अच्छा, बैठ। और चला नदी गाड़ू, तार नसन तोड़ देली चल के भैया से। ये देख भाई, हे मेहरुआ, हमहू घाव लगा, हमार गनिया से कुल टूट गया जानी। अरे नदी गाड़ू, तोर टूट जात रही रहो, तब हम निकला हाथ, लेकिन हमार ना टूटत, हमारा टूट गले। अब का करबी? हमरे दिल में घाव लगा कि हमारा तोरे दिल में घाव लगा? अरे तोहर दिल आग लग जाए। चल भी, चल। चल, तोरे भैया पहुँचे वाला है, चल। का करी? अरे बाप रे। का, कैसन तो रोवत है? हमें नैहरा में सब कही कैसन कहिया का टेढ़ होला, कैसे डोलब, कैसे चलब। तो का करी, लकड़ी बांध के सीधा कर देई? हाँ? अरे मर गल। कि रंडा मार देई? अरे पगलन के मुँहे में नाई लगत है। हाँ, एकदम पागल, महा पागल, महा दलिद्दर, महा नीच। अरे एकदम। बस कर, बस कर, ई कान सुन के पकिया आई। अरे चल, चल रे बापा। भगवान, अरे बाप उठा लेता हमके, अरे दलिद्दरे के संगे रहा से अच्छा उठा चुप, हमरो तो दिलवा टूट गए। हाँ? तार टूट गया, हमका फर्क नाहीं पड़ा, तार सहूर जैसन बा, वैसन भोगा, लेकिन हमार नाहीं। अच्छा, ई देखा ले, इनके गिरी ने गानी घाल लग गल, तो हम गिरे तो हमार दिल टूट गया, इन्हें पता नहीं। दिल टूट जाए, चाहे फूट जाए। हाँ? हम तो भगवान से मना, तार दिल टूट फूट जाए। ऐसा ना, ना कि तब अपने भैया के लिए जो हम ना जाब। गाड़ू नहीं दे। तो साइकिल हमारी घरे अब, हम ना जाब अब। समझी ना है? मनई के तरह चला नहीं है, पीछवा से ना एक्का लात मारब। जा रे। लेकिन हमार कमरियो तो दुल्हा दम बकचोद निकले तोर, जा। देखो, हमरे हथवा में चोट लग गा, कमरियो में चोट लग गा। चुप मार, चल, सब जान देनी, इज्जत खराब हो जाए, समझी तार ना? इज्जत है, इज्जत चला पे लोटियन तब इज्जत हाँ, लेत है सब कहीं अपने ससुराल में गिर गए, चल, चुप मार, चलाओ। देखो, लंगड़ा था, लंगड़ा। अरे, चल सही जब। बस काट के भाग जा, भाग जा। नमस्कार दोस्तों, मैं दीपू विश्वकर्मा, एडी फिल्म कॉमेडी चैनल के बीच बहुत प्यारा प्यारा कॉमेडी वीडियो बनाया हूँ और आप पूछ सकते हो भाभी से कैसा लगा ये वीडियो हम लोगों को शूट करने में, पूछो। कैसा लगा? निफौरू गिरा देना, हमार पूरा कमरिया टूट गया। टूट गया कमरिया तो कैसा लगा? अच्छा लगा दोस्तों। अब जीजा तू बतावा। हेलो भाई, नमस्कार, प्रणाम भैया, हम सुशील निषाद, आप सबका यह वीडियो में बहुत बहुत स्वागत करती भैया। अगर वीडियो अच्छा लगे तो लाइक करत जाए और सब्सक्राइब करत चैनल के, कमेंट करत और शेयर दबाई करत जाए। लाइक। तो भैया फिर मिलब दूसरे वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।